एमा दुई आलू तोल लेन। कहाँ फरी रही आलू जौन तोल लेन है? आलू नहीं। फिर? दालू, दालू। काहे तोरे है आलू? कहाँ फरी बा? अले, इतना ले तिल ततरी दांत लैला दालू। ए, झाड़ू वाले, कैसे झाड़ू देहा? ई पतीत लुपियत बा। हाँ? चला, 10-10 रुपये के देत हो, दे दे। नाहीं, नाहीं, मलतिन, ना हो पाए। काहे का? नाहीं, पतीत नाहीं, उ 10 रुपया नाहीं। तोता 30 रुपया में दुई दालू देब। 30 रुपया में दुई दालू ले ले। चला, दे दे। हाँ? चला। पैसा लावा। मारत है भैया, इतने जोर से झड़ुइया देते। ले मलकिन। लावा मलकिन। लेते भैया, तू तो और जा। उ तातई, उ तिल उल ते ना आइला, तिल उल। तिल उल नाहीं ना हमरे, न चकरी नहीं आए। दांत? दांत जौन है, मोहन में है। दांत ई, दांत, पीतई का। चक्की आ जा। तीता, ये त माली त माज अंदवई नाथ पाई दी। हाँ, सही। ये तत्ती, ये दले दले तत्ती ले ले ले, तब तत्ती ले ले, अमाल मालन बेताल होई दे एकदम। चल त ये त माई पला दी। तेरा ले तिल ततली दांत ले ले दालू। का हो? का भैया? तिल चनावे रहन, चाची छेनाई है मेरे। ले आवा, तिलिये लावा। हाँ? तिलिये लावा। सिल की तिल? तिल नाई हो, तिल, तिल, वो मताला पीते थे ना। हाँ, हाँ। आ, ले आवा। चाची, सिल की छेने वाला आया है, चल छेना ले। चला, चला छेना ली। ले। अले भैया, इहाँ ना, हुआँ लगता है यार। आवा मलकिन। हाँ, का भा? ए, त एकदम तता मोई जाए, तू बा ना आई है मैं। तबे तो दे आई छे नहीं क्या? 7 किलो दोहूँ लागे। कितना? 2 किलो देब। 60 किलो? तात नहीं यार, 7 किलो, 7 किलो, तात। अच्छा, हम सोचे 60 किलो कहा था। 7 किलो दोहूँ ला दे मलकिन। 60 किलो दे। 2 कुंटल पाथर आइए। छेना खोज, छेना। ई तो आय पातल तालाब बा, दे तिला, ए या दे तिला। ई तू जाने को फोड़ डालत हा। दे तिला, एमा पहिले देत ही गया। ई हम पीसत ही। पीसत या ई। पीसत पीसत एकदम घिस गया बा। ता तिलो देबू? 2 किलो। लाई दा भैया, हम ना तेन पाऊ। लाई दाओ, ना तेन पाऊ। आया दिन आया, आज के बाद है अभी। साथ है? आया दिन है यार, आज के बाद। यार, ई ता मतलब। यार, दिन आया लेकिन अब। जब इतना महंग ले। दा भैया, ना आओ, बहुत ता बताई। Oh no! आ यार, तब तो तेती मताई, तू पैसा ना ला दे, तू देख ना हो। चना ले तिल ततली दांत लै ले दालू। ए, दालू वाले। का भैया? कहाँ से आवत है? अले आवत ही, बेचे दालू आवत ही, अउर का? का भाव देत है? ई कै रुपया किलो देत है? किलो त ना मिलत भैया, 15 रुपया एक दालू। 15 रुपया एक दालू? ई का बा हो? अले 15 रुपया के एक दालू मिले तो का? बहुत महंग लगावत है यार। मान नाइन भैया, मान अंता पाती होती, मान मिलती है तात लाई। हैं? अरे यार, एक ठो लेवइया रहे, हमरे धान सान निमटाए उठा। लाई ले। बजड़ी उजड़ी निमटाए उठी, दिवाली आवत है। तो लाई ले ना। हाँ। हाँ, 15 रुपये के ला दे दालू। बड़ा महंग देत है यार। कितना देबे? हम तो यार 10 रुपये के तीन चार ठो मिल जाता है तो हम कही तो साल भर चल जाता है। ए भैया, लाई दे भाई। हाँ? नहीं ना दे पाऊ। यार, दे यार। नहीं ना दे पाऊ भाई। ऊ तीन ता। ते ना ले तिल ततली दांत लाई ले दालू। दालू लाई ले तिल ततली दांत ते ना लिया। ते ना ले तिल ततली दांत, लइ ले तूती। ए, रुक बे। ई बताओ, का बा बोलता है यहाँ? ये तात भैया, ते ना ले, लइ ले तिल ततली दांत, ते ना ले, लइ ले। तोहार दिमाग खराब बाटे, हैं? एका झाड़ू बोला, झाड़ू। कूची बोल सकत है। उहे बोलत ले, तुतुलात है भैया, उहे त तब दलबल होइ जात है। फिर तू अरे झाड़ू बोला का ना, झाड़ू आई। अंटे बंट बोलता है तू, देखत है गाँव में जौन टगरिया होता, होता है तू। नाहीं भैया, ई बात नाहीं ना, हमार त बनिए तुतुलाई त भैया, ई त बोलत है, अउल ता तुतु, वो दलत बात ना बोलत है भैया। घर कहाँ बा है? हैं? एमू बा दूली। कहाँ बा, कहाँ? देखा, दूली। चेक करा, चेक करा, का ले हैं यहाँ? तेनी एतौली बा भैया। कितने का है एक ठी? हैं? 15 रुपये ते। ए मुनौते यार, दुकान क्या धई दे यार, गरीब आदमी तू। 15 रुपये ते भैया। 3 रुपये के देबे? नाहीं बाबू, नाहीं, ना होइ पाए। ए, ले, पकड़ा। चला, निकला। ठीक है। दे दे भैया, पैसा दे दे। कैसे पैसा है? हम तल चला जा ना भाई, कचरबो करब तोका। तलीत ते लाइत भैया, तलीत ते लाइत, दूलित पाती लाइत तो बनवाइत भैया। हम का करी, एका हम ना जाई। चला निकला, सीधा गाँव से निकल ले बहरे। डबल, डबल दत्ती बा। ए गाँव में देखा जिन पर दोबारा। दुंदई तलता, दुंदई और तुतु ना आए। निकाई डंडवा। दांत आई लेती, तीत ना, ना, अत्ता ना तलता है, तदान ल्या। तू ई दौने में ना लावे, पहले तू नितलबे है, तदान ल्या। ना लगा था, झाड़ू और ले लेबे। दान तई। पता ना, आया उल्टा सीधा बोलता है गाँव में। ते ना ले तिल ततली दांत, ले ले दालू। ए झाड़ू वाले। का बा माई? झड़ुइया लेवई है। लइ ल्या। कैसन देत है? 30 रुपया दोला। डोरा? डोरा नहीं, दोला, दुई, दुई ती। और? और 15 रुपया ते एक ती। कहो तो ही वो आइए, हमरे खिए पहुँच गया। भैया हमारी बेतत ताम आम, बेतत आई माई तई, लेंगे दालू। कैसन का भाव देत है, कैसन रेट देत है? ई 15 रुपया एक ती, 30 रुपया दुई ती। इतनी महंग ना है ना। तो? 5-5 रुपया। भैया बेच दे दात है माई, एते हैं। नात यहन। एमा दुई दालू तोल लेन है। कहाँ फरी रही आलू जौन तोल लेन है? आलू नहीं। फिर? दालू, दालू। कहाँ तोरे है आलू? कहाँ फरी बा? अले लाम हम तातली। ई अमाय दुई तिये लेन है, ये तोल लेन है, ये लइ लेन है। कहाँ लइ गए है? का माई झूठ बोलता, निकल ना है। नाही, दुबारा ते को मारे के ना चाही। ए माई, पहले बात सुना। हाँ। एक गाँव में गरिया गरिया झाड़ू बेचत रहे, इनका मना करे है कि गरिया गिन बेचा झाड़ू, वह आ इनका हम का तमाचा मारे है। हम तुतुलाइत माई, अच्छा। तुतुलात ही हम पुलत तीत नहीं बोल पाइत। हाँ। ये तई दे, ता उदौन एतवा ताती। हाँ। ई। हाँ, कूची। हाँ, उहे बोले, उहे हम तीत ते बोल नाहीं पाए, हम तो उहे माले ने। माई गरियावत रहे ने। नाहीं माई, हम ततम ते तातई, बदवान तले आई, हम दूत ना बोलतई। भगवान के तरह यहाँ चुप रहा। ले, उल्टा तमझ लेन, इनता उल्टा तमझ लेन, हम ता माले ने, और दोनों तो हमारे दालू तोल लेने। का कहे? झाड़ू वाड़ू कुछ ना ले, माई झूठ ले ना, हम दूत ना बोलतई। ललिता ततम तातई, ललिता ततम। के यही ललिता? देख ले, देख ले, अंटे बंट माई बोलता है। ललिता ना। तुहिन तो कहा था ललिता कसम का दई, तोहर मेहरारू वहीं का? हे भगवान, हम ता बताई। हाँ। ललिता, ललिता, बत्ता, बत्ता, हमारे तोत, तोत, बत्ता। केथा को बट्टा? अरे भगवान, ता बताई, ता भाई, पति इतरा गांव पूरे जान ले। हमारे बेटवा बिटिया ततमतातई। बस, झाड़ू ताई बिटिया बेटवा। ता वो त तातई ललिता ततमतातई, तू तातियाते यही ललिता। निकल ले, जितना जल्दी हो निकल ले यहाँ से। चुप रह। माई दे, अनुवादिन कहीं बेचत, हाँ, देख ले गाँव अब में। तोहका मारब। हाँ। ये दबान बदवान अइते तई दे यहाँ, अब हम अइते मिल जाते न मालत न। हाँ, नहीं, मारक न चाही, जबान ना सही है। और? तिल ते नहीं देबै। कवन तिल लेबे? तिल लोला, तिल लोला, मताला पीते वाला। लोलन चला था नहीं जौन सड़क जपा। तिल लोला, मताला पीते वाली तिल लोला। कहाँ है मताला? अरे माई, मसाला पीटे जौन खूंदा जात, पीसा जात, ओका कहता है। हाँ, हाँ, एकदम तई, तई, तई। अच्छा। तिल, ते ना लिया। अच्छा। हाँ। हम कही तिल मांगत। नहीं, नहीं, नहीं। ते नहीं तो बात ही नहीं। छीन लेते हैं? हाँ, आयल हुए ताम तलत ही ता बताई। फूट ये तो डांड ले ले। अले हम देब भैया, पूछ दे आवे, तो। आवा, खड़ी करावा, इतनी है। माई, ये वाली छनवा ले तो। मसाला तो पिसात नहीं। लेके उबिया का लखा था? 5 किलो गेहूं लागे। फिर? एक तो दाना था 5 किलो गेहूं। 5 किलो का दाम का भा? आल ताल उ दबाना दबा माई। दबाना का सब जा। 2 किलो। नहीं, नहीं, 5। दो जाओ ना। तब? 1.5 किलो। तोला ला जा। जा, जा तू। दा जा। काम दिखा जिन पर आप तू। निकला। तू दुंदा होई जा ता भैया। कवन गुंदाई करता, हाँ? हम गुंडाई माले करता ही। न बे तू इहाँ तोले तमनवा ना मालता आउले, माले न अबे दुंदा बना। निकला, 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 निकला इहाँ से। दात ही ता हुआ तू दलम लावे, पहले त तो न दउब्या ता। अच्छा जा, जा, पहले मिल है तो ले ले। दवाई लेवे का बहरवा? पहले मिल है तो खा ले। का जी कहाँ, कहाँ माई चला दे, तू तक भाग। हवा, चला। भाव इतना महंग, बोले के ढंग ना आने, तिल तनिए, आलू तोड़ा तहाँ, बोले के ढंग ना आने, अब मांगा चाहिए इतना। तुतुर तुतुर बाल तरात तलय बाल आए दउआ, बनमु हो नैयौत्या तेन दम तउआ। तोहले फुहलपन पे थोल पुला दउआ, थथुन लौता तलबू तेल दम तउआ, थथुन लौता तलबू तेल दम तउआ। दुलिह तलैया तू नादू तू दे हनी हनी तुनिया, अपना बनाने मुझे बान मा। तेनाल भैया तिल ततली दालू वालू ताई भैया। दालू वालू ले लिया। दारू? दालू नहीं भैया, ये दालू, दालू। अच्छा। रुका, अम्मी बुलाए आई लई हैं। बुला लिया। तिल उल ते नहीं तो ततली उतली। कौन तसली? ततली नहीं, ततली, दाल दले वाली ततली। अच्छा, चकरी। हाँ। चल यार, क्या होता? हाँ, हाँ, आवा। आवा भैया, बहुत दूल दाईता है, बहुत बेतईता है भाई। आवा। बहुत टाइम लदाई दिया। एकदम मुँह करती रही पीछे वाले कमरे। हद तक। कैसन देता झड़ुइया? 20-20 रुपये किलो होए, हम जानते। किलो ना भैया। तब? 15 रुपया दालू। 15 रुपया? 15 रुपये दालू। सही बा अम्मी? तीत बा भैया, दे तिला आते हम लग देता। तीत नहीं त कहबे मीठ है। तीत मतलब तीत अत्ता, अत्ता बा। तीत है। हमें तो कहू है ना, लकड़ी लकड़ी बा। अले एता लइ ल्या। सही रेट लगावत हो तो लगावा। सही बतावत हई, अउल ता बताई। 5 के एक। हाँ, लइ ली। एत्ता, एत्ता तत्ता नाई बा। तब, अच्छा। नाई, नाई, हमहू बहुत दूर दाइत पाती लावे। अरे, हमहू जानत हई दूर जात का पाती अपने घरे में बनवत है। तो सब हम सबसे ले लेबे, अब पाती लेके आवत है तब। तालाब दिन तले भैया, तालाब दिन तले। लइ ले, तो ता बता देत ही, हम एता आई त 10-10 रुपया दालू ला दे। एक झाड़ू 10 रुपया? हाँ। नाही, 7 रुपये के दे। लूटा था। 7 रुपये के एक झाड़ू द्या। एत्ता तत्ता नाई बा, देत्ता तू तब तोता ता। इतना सही इहो ना है, लकड़ी, हाँ, लकड़ी अंदर देखो तो। अले यार, ई अंदर अइते न ले, मजबूत तइते होए, तब आला टाइट अइते तला एकदम बलिया दालू बा, दे तिल्या। गर्दा जिनो दे लागत है, सब ऐसन कहत हैं झाड़ू वाले से। मारे ओरे टूटे त ना। टूटे, अले यार होता तूने आई बहुत। हाँ, मैं मारे ओरे को। तू तब अच्छा देवे के ना, दई दे तीन ठी। 10-10 रुपये तब न दे पाऊ, हाथ धोलते दोन ताज पहली भाई। चकरियो माछे नहीं के हैं। हाँ, लावत हैं दे। कैसे लेते हो कै? हाँ? कै रुपया? धान लेते हो कि? धान नाई, दोहूँ लेता, नाई ते तौ रुपया ला दे। आ, धान ना लेते? नाई, धान नाई। कनक कर दे, कनक कर दे। ताना पागल बात आ यार, तू यार, तू भी बता। रुपये नहीं जाए। तै दी। तीन ठी दे। चकरिया से ना छनौबू, ले। हाँ, हाँ, लाग दे दे। छनबे? अल्लाह आओ भैया। बताया ना रेटवा। अरे लावा तेन देव यार, मैं त ही आवत दात ही यार। किलियो में खड़ी कर दे। बताउबे कै रुपये लेबे, नहीं छेने के बाद 500 मांगे लागे। अरे यार, ऐसे ना है ना यार। कहाँ का है? पतुलकी का आवत है का? चीन्हत आता तू। देते हो गए। एक आध दाएं और आ रहा। तैयो दाएं आए, तू पले जलाते आ। इतना है। लइके आवत हिया। हाँ, लइके आवा। ले। ए, मुलावा भैया। जीवो हुई होए भैया। अरे, रिश्तेदारी ना आए हम। अरे, उस बैठिए, जल्दी से ना, आराम करिए, तू आराम करत रहे। मलदिन 5 किलो गेहूं ला दे। 5 किलो? हाँ। चल, अच्छे है ना? वही हम भुना है, एकदम वाला एकदम। हाँ। काय भैया, तू दूने चाहता था? अरे, खाम सैराब। अरे यार, तुम अरे, तो गोहुआ मतलब बा? मतलब बा, नहीं तो वो ताई थी। ठीक है, इतना ना गुना बाज, इतना बताओ, हाँ। भैया मतीवा लेत आवा यार, टाइम ला दे मैं। हाँ भैया। छेना जल्दी। तनी तू पानी वानी पियत लेते। अरे छेनते ले आवत है। ई का होई भैया? पीबे ना? अरे यार, मनई यही तो दोलू है। का भा? ए, बल्ती पानी पिए बे यार। अरे यार, ले मग्गा में है। दई दे बा, हम पी लीनु, दई दे बे, तेल ले तो पी ले, दा ना, दई दे मुझे। इहीं से हम कहे का बार बार पियासा होबे, निकाल बार बार ता हुए यार, तनो दोलू, बई तो दोलू तुम दे यार, ता यार, ले बल्ती पानी ले। चला गुस्सा। बैठा ही, बैठा। बैठा तू। ताव, तातल ते। बिया परा है हमार। ते तय? हमार, तब अच्छा ना हो जाता है सब। हत्या, उ दाल, दाल दलैता? हाँ। हत्या। ललती पले बा? हाँ? ललती पले बा? कौन ललता? अले देती तो आ बियावा होत आउ पले लिते बा। हाँ, ललिता ना नाम है लेकिन। अरे यार, ललती, ललती मतलब का बताई तो तम। देती बियाह होत आ तो आए। हाँ। ओ तेत्ता पले यहाँ। इंटर। हाँ, ऊ पूछता तई यार। तू तो ललिता कहा था। अरे, तू तो, हम तनी तुतुलाई ते दी, तेतना दादा हम बहुत पाती दाई ते यार। तू बोली त तमल लेते तू। ए ददे आज ममता माल देने तत्ता। हाँ। ता बताइए, दुतले राम धंधा या अपन भैया तात है तो लेकिन गलत बात यार। हाँ। अपने बहुत लदावत है। अब आई आज जाए मले तैती तंदा ती ना। हाँ, तेंता समझ में आ जाए, त तो दाई। खूनिन दे ही लोग था से। एने त देवी में दाई दूमी तम तबे। हाँ? हाँ, यो दिन धन्य है। बतलवावा जिन, लेकिन छेना अब समय ना आया। हाँ, तीत है भैया। कहा थी? हाँ। बेटवा ओटवा हाँ तोहरे? हाँ? पढ़ा थोड़ा था। पाँच बेटवा हाँ मिले। हाँ। तब ये तरह तेन। बियाह हुआ ना भा हवे? तीन दौलत बा। पतोहिया मायात की ना है? हाँ? पतोहिया मायात की ना है? ए तो बेटवा अलदा है। हाँ। दू ती एत्ते में आ, ला, तंदा ती अइये, दालू पीते, ददला तो तलते। तू पियत है कि ना? हम तोल तब पी लेत भैया, उतना पी। अपने पैसे ना पी, हाँ? पी तब ता दुतले ना लती। तब लोद ला देते। हाँ? हम तो सोची कुछ खाए वाला ले यार। ये ते नहीं है तो लिबा ताव ले। यार, हो जात हो 500-700 काम दिन भरे। हाँ, वही दे, तई अपने अम्मी तई देते। तई तो पितान तान तू तीरा दे देती। थकबे का? नहीं यार, धले लग जाए तो। पनिया पिए दे। दा देता तई दे। अम्मी? का बा? सीधा मांगत है। सीधा नहीं तो उनका पैसो लेंगे, सीधे लेंगे। उहे तो, आवा देखा। चलो देखी तो। छेन आया? हाँ भैया, उठ जा। गोहुओ लेबे 5 किलो तो का पिसानो दी। अरे मालकिन, धोल के हम गए थी, थीदा दई देते। हमरे खेत ना आए, हम खुदे मोल खरीद के खाई था, आटा आवत हमरे। ठीक है ना, तब न दबा। पैसे, पैसे देव हम बस। 5 किलो गोहूँ कहे ले हम। अरे वही पैसा जोड़ ले, पैसा देव का हूँ गोहूँ। तो फिर एक तो 20 रुपये दे दे। हाँ, तो लाई ले, हाँ। 100 लाख दे इनका। हाँ। लाई दे भैया, तो दला। लग जा अंदर, उधर दे उठा के। एक ही सही है ना? एक ही सही है, ये ज्यादा करी रही। चलो, ठीक है। लावा भैया। जा, कहाँ खड़ा है? पैसवा बा। अबे दुनिया का। 100 रुपया ले ले। 20 रुपया होता है। अरे, आवत जात रहत है, ई वो तुम छेना के छेनाई इतना जल्दी। और दलुइया के पैसवा? कहाँ दे, हाँ? झड़ुइया कहाँ लगे? तीन डाल दे। आ गिन लिया खोल के, चोरी लगोबे का तू? तीन डाल दे। अरे, हिम घसोर दीन यार, गिन ले अबे, कतो गा थोड़ी यही। उतार के गिन ले अपन। चलो ठीक है। गिन ले ना, कैमरा लगा है हमरे घरे में, दिक्कत हो तो चला के दिखाई तो का। नहीं, ठीक है। जा। चला आवा करा। ठीक है।